जिंदगी में सुख नाही होला, गरीबवन के जिंदगी में सुख नाही होला। तिव तिवहार सब, तिव तिवहार सब बड़े लोग के होला, गरीबवन के जिंदगी में सुख नाही होला, गरीबवन के जिंदगी में सुख नाही होला, गरीबवन के जिंदगी में सुख नाही होला। बताई बहिनी, आज घर मा अन्न का एक्को दाना नाई दे कि हम कुछ बनाए के दे दी अपने मनसेधू का, चला जाए कामे पर। बहिनी, एक्को कटोरी चउरई बाटे, अ ना त बहिनी एक्को मुट्ठी पिसनई बाटे कि सुखे रोटिये बनाई दे दी, बेचारू लइके चला जाए। पिसना होत बहिनी त रोटिया बनाई दीत, अ नून वून दे दीत, मिर्चा दे दीत एकाठू, वही से अपन खाई लेते। लेकिन बहिनी, ना चउरे बचा बा, ना पिसनई बचा बा। कलिहाँ रतिया के रोटी सब्जी बनाए रहन बहिनी, दूनो जने खाए रहन, अ वही मा से दुई रोटी बची बाटे। चलत हई बहिनी, उहे पैक कइके दइ दिए, आपन लइके चला जइहें, खाई लेइहें। आई बहिनी, जौन बा तौन टिफिनिया मा, आपन लइके चला जाए। मलकिन, ए मलकिन, कहाँ हयू मलकिन? जात हई हम कामे पे। कहाँ गयू मलकिन? का करत हयू मलकिन? कब से गोहरावत हई, बोलबो ना किहू एक्कौ दाएं। घर मा राशन एक्कौ नाय ना जी, त रतिया मुँहे खनवा जौन थोरी बचा रहा, उहे पैक करत रहन तोहरी ताईं। लिया लइ जा, जब भूख लागे त खाई लिहा। ओहो मलकिन, हम तो बासी खाना खाई लेबै, और जब तोहरे भूख लागे तो तू का खाबू? आप चिंता ना करा जी, वैसे भी हम घरे घरे दिया बाती बेचे जाई थी, और वहीं केहू घरे मांग के खाई लेबै। बहुत शर्मिंदा हई मलकिन, हमरी वजह से तुहें केतनी मजबूरी झेले के परत बा। इतना पढ़ी लिखी होते हुए भी तू का हमरे साथे रह के दिया बाती बेचे के परत बा, हमें बहुत तकलीफ हुअत है। आप ऐसे काहे सोचत है जी? एमा आपके कौनो दोष नाई ना। अगर घर मा गरीबी बाटे, घर मा खाए के एको अन्न नाई ना, तो ओके जिम्मेदार हम हई। आप हमरे पढ़ाई के पीछे इतना पैसा खर्चा किए होतिन, और ना घर मा इतनी गरीबी आवत। ई सोचत हई जी कि जब खाए के एको मुट्ठी अन्न नाई ना घर मा, तो अबकी साल दिवाली कैसे मनावा जाए? चिंता ना करा मलकिन, भगवान के ऊपर भरोसा रखा। भगवान अगर चाहिए ना, तब की अपने सबके दिवाली अच्छे से मनी। अपने सबका बुरा वक्त चलत बा, और अपने दोनों जने हिम्मत कइके अगर वक्त से लड़ लिया जाए, तो जरूर एक दिन अपने सबका अच्छा समय आई जाए। हाँ, आप सही कहत हैं जी, लेकिन काल्हे परसों दिवाली हुए, अपने सबके लगे इतना पैसा नाई ना कि दिवाली मनाई लिया जाए। कैसे मनावा जाए दिवाली? ओके चिंता जिन करा मलकिन, कुछ ना कुछ व्यवस्था की जान भगवान कइन दिए। अच्छा लावा हमार टिफिनिया दिया, और अब हम चली, काहे से लेट हुअत बा। ठीक बा जी, ले टिफिनिया और जा। और सुना जी, शाम का लौटे लागे कामे पर से, तो मालिक से पैसा मांग लिहा, ताकि शाम के खाना तो बन पावे। अच्छा ठीक बा मलकिन, शाम का आवे लागब तो जरूर हम मालिक से पैसा मांग के लेके आउब। ये तो चला गए कामे पे, अब हमहू चलत हई दिया बेचे, की जान कुछ ना कुछ पैसा तो मिलिन जाए। दिवाली में सब नवा नवा कपड़ा पहिरिहैं। हमरे पढ़ाई के वजह से हमरे आदमी के हालत इतनी खराब होइ गई बा कि उनके लगे एक जोड़ी कपड़ा बनवावे के पैसा नाई ना। पता नाई कहिया खरीदा दुई जोड़ी कपड़ा बा, उहे अदल बदल के पहिरत है बेचारू। आज अगर दिया बिकाई जाए कुल, तो उनकी ताईं सबसे पहिले एक जोड़ी कपड़ा खरीदब। उनहू कामे गवाए हैं, और सेठ से पैसा मांग के लउबे करिहैं संझा के, तो उनके पैसा से राशन खरीद लेब घर के, और हम जौन पैसा कमाए रहब, ओसे उनकी ताईं कपड़ा खरीद देब। बस भगवान के कृपा से हमार दिया आज कुल बिकाई जाए। दिया लइ लिया दिया, अच्छा अच्छा दिया। दिया लइ लिया बहिनी दिया, अच्छा अच्छा दिया। बहिनी, ए दीदी, ए चाची, दिया लइ लिया हो दिया, बढ़िया बढ़िया दिया। दिया लइ लिया दिया, अच्छा अच्छा दिया। दिया लइ लिया बहिनी दिया, हाथे से बनावा दिया, घर के बनावा दिया, लइ लिया बहिनी दिया। लागत बा केहू दियवै ना खरीदे हमार। पूरा गउँवा घूम लिहन बहिनी, केहू दियवै ना आई लियत बाय। हे बहिनी, दिया लइ लिया हो, दिया, दिवाली के बढ़िया बढ़िया दिया लइ लिया बहिनी, दिया, अच्छा अच्छा दिया। दिवाली में घर का सजावे के ताईं दिया लइ लिया बहिनी, दिया। दिया लइ लिया बहिनी दिया, घर के बनावा दिया। हमरे दिया में जलउबू बत्ती, तो लक्ष्मी माई के होए कृपा। अच्छा अच्छा दिया लइ लिया, सुंदर सुंदर दिया लइ लिया। हमें लागत बा भैया, हमरी वजह से हमरे मेहररुआ कुछ ज्यादा ही तकलीफ झेले क पड़ जात बा। अब झेलइउ का काहे न परे भइया, घर मा खाए के एक्को मुट्ठी अन्न नाई न, लेकिन तबो हमार मेहरारू हमका छोड़ के नाई गए। अगर हमरे मेहरारू के जगह बहिनी कौनो दूसर लड़की होते, तो कब के हमका छोड़ के भाग गए होते। लेकिन हमार मेहरारू हमका छोड़ के नाई गए भइया, उ हमरे और हमरे परेशानी के साथे लड़त ही रह गए हमेशा। केतना दिन होइ गवा भइया, हम अपने मेहरारू का एक ठो नवा कपड़ा नाई खरीदे हई। हमार मेहरारू इतनी अच्छी बा भइया, इतनी समझदार बा कि आज तक हमसे कहियो कहबो नाई किहिस कि हमरी ताई कुछ खरीद दिया। आज अगर मालिक पैसा दे दइहैं, तो सबसे पहिले अपने मेहरारू ताई एक ठो साड़ी खरीदब, बाकी पैसा जवन बचे, ओसे घर का राशन पानी खरीद लियब। बहुत दिन से भइया हमरे घर मा खुशी नाई आई बाटे। आज हमार मालिक पैसा दे दइहैं, तो अपने मेहरारू के ताई साड़ी लेके जाब, कुल सर सामान लेके जाब, देख के हमार मेहरारू एकदम खुश होइ जाए। चली भइया, अब कामे पे लागी जाई। अब्बे ठेकेदार अउते होइहैं, आइ जइहैं तो उनसे जरूर हम बात करब, कह दिया कि आज हमें कुछ पैसा दे दिया। दिया ले लिया दिया, अच्छा अच्छा दिया, दिया ले लिया दिया। ए बहिनी, ए दीदी, दिवाली वाला दिया ले लिया दिया, अच्छा अच्छा दिया, घर के बनावा दिया। ले लिया बहिनी, अच्छा अच्छा दिया, दिया जलाए के घर दुआर अंजरुआर कइ लिया। लै लिया अच्छा अच्छा दिया। ए चाची, ए दीदी, ए बहिनी, लै लिया हो अच्छा अच्छा दिया। दिया लै लिया ए बहिनी, ए दीदी, दिया लै लिया दिया। बढ़िया बढ़िया दिया, अच्छा अच्छा दिया। लै लिया बहिनी दिवाली वाला दिया। का बताई बहिनी, केहू हमार दियवै नाई खरीदत बा। चार पाँच गाँव घूम चुकेन, अब केहू एक्कौ दिया खरीदबै नाई किहिस। अब चलत हई बहिनी कहूँ रोडे पे, इहे दिया लइके बैठ ही जाब। रोडे पर की तो बहुत मनई आवत जात हिन ना, केहू न केहू तो खरीदिन ले। अरे उधार बिकाई जाए बहिनी, तो कम से कम घर के राशन पानी खरीदे भर का तो होई जाए। देखा यही चौराहा पे ढेर कुल्ले दुकान लाग बा, यही सब आपन आपन दुकान लगाए के आपन आपन सामान बेचत है। यही कहूँ चलत हई हमहू जगह हेर के यही आपन दिया बाती कुल लगाई दिया। केहू न केहू तो खरीदबै करे बहिनी हमरो दियवा। अरे तो जगह यही ना खाली बा। हरी देखी तो, हे वाह, वाह, कोने में तिनचिक जगह बा। चलत हई वहीं हमहू बोरिया बिछाई बैठी जाब दिया लइके। अब दुई चार जने अगर खरीद लेइहैं तब राशन पानी भर का जुगाड़ होइ जाए। चला बहिनी, अब यही जगह मिली रही तिनची भई, यही बोरिया बिछाई लेहे हई, आपन दिया उआ कुल सजाए देहे हई। अब केहू न केहू तो खरीदबै करे की जान। सब दुकानिन पे एकदम भीड़ लागी बा। अब हमरे दुकान पे केहू अउतै नाई ना। सही बात बा बहिनी, गरीबे मनई के सामानवा नाई खरीदत, सब बड़िन बड़ी दुकान हियरात हिन। अब बहिनी एक बात इहो बा, अमीर मनई पैसा कमाए के ताईं दुकान करत हिन, लेकिन बहिनी गरीब मनई खाली पेट पाले के ताईं दुकान लगावत है, तबो बहिनी केहू नाई खरीदत। चला बहिनी, अब संतुआ कई के बैठा थई, बिके त बिके, नाई देखा जाए। माटी कई दिया लैला 10 रुपया, एक दर्जन लैला 10 रुपया, माटी कई दिया लैला 10 रुपया। हे दीदी दिया लैला 10 रुपया, हे बहिनी दिया लैला 10 रुपया। बढ़िया बढ़िया दिया लैला 10 रुपया। हे अम्मा, हो देखा माटी के दिया बिकत बा। आवा चली देखी कैसे दियत हैं। सही भाव दाम दियत हुए तो लई लिया जाए। तो चल तू ना, चला देखा। ए बहिनी, कैसे दियू दियावा मटिया वाला? बहुत सहता लगाए है दीदी, महंगा ना आइला, लई लिया। केतना लेबू? पहिले भाव ताव बतउबू, केतना में दियत हऊ, केतना में ना, तब ना लई लिया जाए। कैसे लगाए है? ए अम्मा, 20 रुपया के 25 दिया बा, आ 10 रुपया के दर्जन। एतना महंग? कहाँ महंग बा दीदी? एसे सहता दिया कहूँ न पउबू पूरे बजरिया भरे मा। बड़ा सहता दियत हऊ, तिनची और सहता लगावा। अम्मा बड़ी मेहनत से दियावा बनाई थी, दोनों ताले मा से माटी लाई थी, रात भर भिए रही थी, 10-5 घंटा ओका रौंदी थी, पानी डाई डाई, फिर पानी मिलाए के सानी थी, तब जाँते पे ओका बनाई थी एक एक दिया। कुल झुरवाई थी, झुरवाई के ओका लकड़ी कंडी में कुल में पकाई थी, पकाई के झुरवाई के फिर वही लागे ओका कलर करी थी। अरे अम्मा, 10 कहाँ दिया धरे रहत बा। अरे नाही अम्मा, लौट के जिनी जा, एक दइ दिहू, लइ लिया दियवा। 1-2 रुपया का, 5 रुपया दर्जन दिया थी हुआ तो दइ दिया दुइ दर्जन। नहीं, अरे, ठीक बा बहिनी, जहाँ तुहे 5 रुपया दर्जन मिले, जा वहीं लइ लिहू। चला अम्मा, ये कुछ ज्यादा भाव मारत है, चला कहूँ अंतइ लइ लिया जाए। आज नहीं कहा इनका दिया मिले। लइ लिया हो बहिनी दीदी, अच्छा अच्छा दिया, हाथे के बना दिया, दिवाली वाला दिया। हे बहिनी, हे भइया, ए दीदी, ए चाची, लइ लिया दिवाली वाला दिया। अब बताई बहिनी, तीन चार गाँव घूमेन है, गाँव में ना एक्कौ दिया बिकान। कब से बहिनी हियाँ रोडे पाक लइके बैठी है, यहूँ नाई केउ एक्कौ दिया खरीदत बा। एक तो बहिनी सबेरे से कुछ खाए पिए नाई है, भूख के मारे एकदम रहाई सी नाई ना। सोचत रहन केउ खरीदत 10-20 रुपया के, तो जाए के 10-5 रुपया कुछ खाए लीत। लेकिन बहिनी, लागत बा भगवान आज हमका भूखे मार डरइहैं। अरे मलकिन, तैयार भयू कि ना? केतना टाइम लगउबू? ए बस, बस जी, बस 2 मिनट रुका, बस रेडी होई के आइ गए। ले, 3 घंटा से तू यह कहत है मलकिन, 2 मिनट रुका, रेडी होई के आवत है। अरे नाही, बस, बस, हम तैयार है, एकदम रेडी, आइ गए तुरंत। हाँ जी, चलो, I am ready. जा मलकिन, तैयार हुअत हुअत दुपहर कई दिहू। तो दरोगा पत्नी हुई, ऐसे चली जाब लट्टम फट्टम, त जे देखे त काव कहे, वो देखा दरोगाइन नीक के पहिरे ना आया है। हाँ, हाँ, सबका इतना टाइम फालतू बा ना, तुहिन का सब देखे। और नाही त का, और केहू चाहे देखे चाहे ना देखे, लेकिन हमका बहुत जने लखाथे। काहे से दरोगा के पत्नी हुई। अच्छा ठीक बा मलकिन, तैयार भई हुआ तो चला चली। हाँ तब का, हम तो रेडी नहीं, चला। सुना मलकिन, चलत है सोनार खिया अपन सर सामान खरीदे, अपन सामानो खरीद लिया और वैसे यही लागे दिवाली को शॉपिंग कर लिहू। हाँ तब का, यही लागे शॉपिंग करबे करब, काहे से बिहाने धनतेरस ही होए, परसों छोटकी दिवाली, नरसों बड़की दिवाली, तब कहाँ मौका ही लागे बाजार जाए का। नहीं नहीं मलकिन, आजे जौन लेक होए कुल चल के लइ लिया, और बिहान परसों भीड़ बहुत होइ जाए बाजार में, भीड़ में अच्छा नहीं लागे। ठीक बा फिर चला, लाख 1.5 लाख के अब खर्चा कराई थी तोहार। कराई लिया मलकिन, कटवा तो तोहरे लगा बा, चाहे लाख 1.5 लाख खर्चा करा, चाहे 3 लाख खर्चा करा, हम तोका रोके है? आखिर दिवाली साल भर में एक दाई आवत है। ठीक बा, चला चला, अब जवन समझ में आए तवन लेबे कर। अच्छा सुना जी। अब का होइगा, देर ना होत बा? अरे देर का होत बा, कौनो हुआ स्कूल जाए के बाटे, लेट होइ जावा जाए। ई कहत है ना कि आपन छत पूरा अंदाज लिया, ना इंची टेप से नाप लिया। अब की दिवाली में जेतना पूरा छत बा, पूरे छज्जा पर आ ऊपर आ नीचे खिड़की उड़की पर पूरा सब जगह ही जुगनुहाई बत्ती लागत चाही। अरे नापे का बा मलकिन, हमका पता बा केतना लागे। हाँ तो पता बा तो चला यही लागे खरीद लिया। अब आजे लाई के कुल सेट कर दिया। अब बिहान धनतेरस या, आजे से जान लिया, बिहान से का, आजे से पूरा जुगनाही बत्ती जलक चाही घर में। देखत ह, प्रधान खिया अबहिन से जुगनाही बत्ती जले लाग, लक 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 लक। आज रतिये में लगाई दीन ही मन के। तोहरे तो कौनो प्यारा जी नाई रहत है। आखिर में प्रधान हुए गाँव के, तो तुहू तो दरुआगा हुआ कि तोहार पावर कम बा। ट्रेंडिंग में रहा करा, तौने अपने सबके भाव बना रहा है। सोचे रहन समकियरे चलबू, जुड़ारे जुड़ारे मार्केट होई जाए, एकदम घाम कई दिहू। अरे चला अब जुड़ाई लाग, हुआ जेठ बैसाख नाई लाग बा, अक्टूबर नवंबर चलत बा। हाँ, नहीं तो। एक जमाना में बहिनी अक्टूबर नवंबर में कड़कड़ाती ठंडी होए लागत रही, मनई दिन भर रजाई कम्मर ओढ़े परा रहे। अब तो बहिनी जैसे एकदम जेठ चलता बाटे गर्मी का दिन। तो बहिनी जैसे गर्मीये नाई जाए के नाव लियत बा। हाँ, दिना उनम बहिनी जवन तगड़ घाम हुआ था जैसे जेठ बैसाख लाग रहा है। हाँ, ई कहा बहिनी, यह दुई चार दिन से संझवा सबेरवा तिनची तिनची जुड़ाई लाग बस। संझा सबेर ना हुए बहिनी तो जनाबे न करे ठंडी के दिन आए बाटे। दुपहरिया पूरा जैसे गर्मी के दिन जनात है। अच्छा, अब चला चुपाई मार के, है नहीं तो घरहूँ से बड़ी जल्दी निकली है, वो अब पता लागे बाजारी में कुछ खरीदी न पाबू, भाग के चली अउबू, देर होइ जाए। हम तो बहिनी हर दिवाली गणेश भगवान का लक्ष्मी मैया की मूर्ति ले आई थी, अब बढ़िया बाकायदे पूजा पाठ करी थी। ना बहिनी, दिवाली आए बा, बजरिया में बहुत नीक नीक सामान आए हुए, मोहरा में लगाए वाला गेट बिकात हुए बढ़िया बढ़िया, और झालर आए हुए दुनिया भर के, फुलरा उलरा बिकात हुए, जुगनाही बत्ती बिकात हुए, दिया मेर मेर के बहिनी, मोमबत्ती, अगरबत्ती, धूप बत्ती। बहिनी, मेर मेर का खिलौना, मेर मेर का कुल सामान बिकत हुए बजरिया में, चला खरीद लावा जाए। मलकिन, तू अपना चलतिउ, अपन खरीद लउतिउ, जेका जब जाए के होए जाबे करिहैं, हैं, नहीं तो। अच्छा ठीक बा फिर बहिनी, हम जात हई, तोहरे सब जनी आयो, हैं, नहीं तो। आवा ले, 1 बीघा धान काटि गवा, अबही ठेकेदार देखाई नाय परे आज। रोज तो सबेरवे से यहीं बैठा रहत रहे, आज अउबे नाय किहिन अबही तक। का बताई भइया, हमार मेहरारू सबेरे से उपासे रही बेचारी, का जनी कुछ खाए के पाइस कि नाय पाइस। और बासी कुसी जवन बचा रहा हमें दे दे रही, हम तो खाई लिहे रहे थोड़ थार, लेकिन उ बेचारी भूखे पियासे हुए अबही तक। सोचे रहे ठेकेदार आइ जइहैं तो कहि दियब सेठ से कुछ पैसा वैसा मंगवाइ दइहैं, अपन संझवा के कुछ राशन पानी लिहे जाब, दुनो परानी बनाए खाइ लिया जाए। लेकिन आज तो ठेकेदार देखाई नाय परत है। सबेरवा ठेकेदार से हम बताए रहन है कि आज हमें कुछ पैसा देवाइ दिहा, लेकिन देखा, जानत रहे ठेकेदार तबो नाय आए। अब काव बताई, जैसा संझा हुवत बा वैसा हमार टेंशन बाढ़त बाटे। दिन तो कैसो कैसो बीत गवा, अब बिना खाए पिए रात ही कैसे बीते। यह देखा मंगरुआ सारे के, आज हम नाय हई, तब बैठ के आराम फरमावत बा। का रे हे मंगरुआ सारे, अरे ठेकेदार चाचा आइ गया, तुहिन का हम लखतई रहन है। मने ई बताओ सारे, एक दिन हम नाय आइत, तब तू सब अपने मन के होई जात है, हाँ? तोहरे सबका हम ठेका गिने हई, मजूरी करे के ताईं, मेहनत करे के ताईं, कि वहाँ बैठ के सूता है? देखत है सब मनई धान काटत है और तू बैठ के आराम फरमावत है। अरे नाहीं ठेकेदार चाचा, तू गलत समझत है। जब से आए हई सबेरे से तब से जुटे हई, 1 बीघा काट के तब बैठा हई। और चलत है एक खेते में अब लगा लगावे। ससुर नहीं के देखत है, आराम से बैठा है और कहत चाचा, पूछ लिया इनके सबसे, कुल धान कटाए के तब अबहीं बैठन तीन चीज है। वही सोचत रहन कि आज आवत ना हया, कि जान कहूँ चला गवा हया। गवा तो रहन है, लेकिन आए न होई तो तुहार ई काम चोरियो न देखे होई। आइ गयन तो देख लिहन। नाही चाचा, काम चोरी नाय करत हई, 1 बीघा काटन धनवा तब बैठन है। कहत हई ठेकेदार चाचा, आज सेठ से हमें कुछ पैसा देवाई दिहा। फिर पैसा के नाव लिहा ससुरऊ, पैसा के नाव लिहा। काम एक्कौ नाय, पैसा ही चाहिए इनका। अरे चाचा, देखत हा, ई वाला खेतवा पूरा कटि गवा, आधा बीघा रहा, इधरिया वाला पूरा खेतवा कटि गवा, आधा बीघा बा, 1 बीघा पूरा कटवायन, और जात है तीसरके खेते में लगा लगावे। बस खाली हमें इहे चिंता रही कि तू आवत नाय है, पैसवा कहाँ से पाउब? अब तू आए गया, हम चलत हई काटब धनवा। मोर चाचा आज पैसवा देवाई दिहा सेठ से। हम बहुत परेशानी में हई चाचा, हमरे घरे जान लिया, खाए ताई एक्को मुट्ठी अन्न नाई ना। ससुर नहीं के तोहरे सबके रोज के इहे नाटक हुए, रोज तोहरे सबके दलिद्दर घेरे रहत, रोज तो इहे कहत है हमरे खाए के नाई ना। यही सहूर अब तोहरे सबके नाई आटत, रोज काम करे अउबा, रोज पैसा चाही, रोज पैसा चाही। अरे इकट्ठा कुछ पैसा लिया तो कुछ तिराबो करे। अरे तो चाचा काव करी, खाए ताई पेटवा के जुगाड़ करी कि बचाई वही मा से। अब पेटवा भरे से बचे तो बचौबो करी। काव बचे, जब रोज खाए पिए चट के रहबा तो कहाँ से बचे? ई मारे कहित रोज रोज पैसा ना लिया। अरे तो चाचा, ये महीना कहाँ पैसा देवाए है अक्को दाएं? ये महीना पैसा अक्को लेहन ना है, मिल जात रहा। अच्छा ठीक बा, चला काम करा, फिर पैसा वैसा के बात किहा बाद में, संझा के। हाँ तो काम करे जाते है चाचा, ओके टेंशन ना लिया, चलत हई काटे। लेकिन मोर चाचा तुसे हाथ जोड़ के विनती करत है चाचा, आज हमका पैसवा देवाई दिहा। कहत है ससुरऊ जाए पहले काटा, पैसा पैसा के है, पहले काम करा, पैसा के बात संझा क होए, संझा क देखा जाए। हाँ हाँ चाचा, हम जात हई धनवा काटब, लेकिन पैसवा देवाई दिहा। ससुर नाही तो पैसवा पैसवा, दिमाग खराब किहे है। का बताई भैया, दूसरे घर का मजबूरी केउ समझत। अब हमरे घर के का मजबूरी बा, ओका हम ही जानत हई ना, ये का जनिहैं। सोचे रहन भैया कि आज ठेकेदार कुछ पैसा देवाई दइहैं से चलब पानी रस हुए, अपने मेहरारू का एक ठो साड़ी लेहे जाब और कुछ सर सामान। अब देखा, मिल जाए तो बढ़िया बाटे। अबहीं तक खड़ा है रे मंगरुआ, चुपचाप जाए के और नहीं तो एको पैसा देवाउब ना। नहीं नहीं चाचा, जात हई काटब, मोर चाचा पैसा देवाई दिहा। कहत हई पैसा के बात अबहीं ना कर, पहले काम कर, संझा के देखब, दइहे दइहे सेठ तो देवाई दियब। रहा, ये सब मन का होई जात है। ले लिया दिया, बढ़िया बढ़िया दिया, अच्छा अच्छा दिया। आओ बहिनी, ले लिया दिया। ए बिट्टी, माटी के दिया बिकात बाई ही, चला खरीद लिया जाए। अरे भौजी, तुहू का जनी का ई रोड छाप दिया खरीदबू। चला कौनो बड़ी दुकाने बढ़िया बढ़िया दिया खरीदा जाए। नाही बहिनी, ई छोट मोट दुकाने खरीदा जाए ना, तो सस्ता मिल जाए दियावा। दुकाने चलबू तो महंगा मिले। हाँ भौजी, सही कहियो, ये गरीब मनई ना बहुत बेवकूफ हुआ थी। चला पट्टी पढ़ाई के खरीद लिया जाए, सस्ते दाम में ढेर के दिया। हाँ हाँ, चला चला, देखी का भाव दियत है। कैसे दिहू बहिनी दियावा? पहले भाव बतावा, तब बतावा जाए कितना लिया जाए। ए बहिनी, दिया बा और 10 रुपया के दर्जन। एतना महंग, बहुत महंग लगाए है। कहाँ महंग बा बहिनी, ऐसे सहता दिया कौनो दुकाने पे न पउबू पूरे बजरिया मा। ना मिले, दुनिया दुकान लागी बा, काहे ना मिले ऐसे सहता? तिनची और सहता लगावा तो खरीदी ली, तू तो बहुत महंगा बताए दी। अच्छा लइ लिया बहिनी, एक आध 2 रुपया कमइ दइ दिहो। एक 2 रुपया का, 10 रुपया में दुई दर्जन दिया तो लइ ली। नाही बहिनी, इतना सहता नाय, बहुत मेहनत से बनाए है बहिनी, हाथे से अपने बनाए है, ये रची रची के। बहुत बढ़िया दिया बा, एकदम पक्का बा, फूटे ना जल्दी। अरे दियलिया में दियवे तो जलावे के बा, का हुआ का खाए के बाटे। अच्छा बहिनी, केतना लियबू? दू चार दर्जन लियबू? नाही, दू दर्जन दइ दिया 10 रुपया में। नाही बहिनी, इतना सहता कहाँ दे पाउब, बहुत मेहनत से बनाए है। हाँ, तो ना दियबू तो धरे रहे आपन दिया। ए, नाही तो चल भौजी, कौनो बड़ी दुकानी बढ़िया बढ़िया दिया खरीद लिया जाए। नोखे में जैसे नहीं एक ठो बेचत है। बड़ा नीक दिया वो बा, मार भाव मारत यहाँ। चला हो, वाह वाह दुकान देखात बा, चला वही खरीद लिया जाए। ए, नहीं तो। अरे लइ लिया बहिनी, एक आध रुपया कम दइ दिहू, लइ लिया दियावा। आए तू धरे रहा आपन दिया, हमरे सब ना खरीद। जहाँ तोका ढेर रुपया मिले वही बेचियो। अब्बे देखा भौजी, अब्बे बलाए, अब्बे बलाए के अब्बे दे। चल तू बहिनी बलाए बलाए ना, चला वही वरिया खरीद लिया जाए कहूँ। बड़ी ही कनी बा, बलाई सी ना। बतावा बहिनी, इतना पैसा के लकड़ी कंडी लगाए के पकाए है और इतना मेहनत से बनाए है, वका केउ ना देखत बा। 5 रुपया दर्जन लिया है दिया। लागत बा बहिनी आज हमार एक्कौ दियवो न बिकाए, खानो ना खाए है सबेरे से, लागत बा रतिया उपासे बितावे के परे। अच्छा अच्छा, दिवाली आवा भैया, ए लइ लिया दिया। कैसे दिहू दिया? लइ लिया भैया, केतना लिया बा? अरे रेटवा बतावा, कै रुपया दर्जन दिया था यू? हे भैया, 10 रुपया दर्जन बा, अब 20 रुपया के लेबा तो 25 दिया दिया बा। बहुत महंग लगाए है यू। नाई ना भैया, पूरी बजरिया में कहूँ इतना सहता दिया ना पउबा। लइ लिया, हमरा कुछ बिक्री होइ जाए। अच्छा अच्छा, ई बतावा, तू देखम तो बड़ी सुंदर हयू, और स्मार्टो देखात हयू, और देखम पढ़ियो लिखियो जनाती हयू, तो ई दियवा तू काहे बेचत हयू? ए भैया, तुहे खरीदे के होए खरीदा, एका कुल काहे पूछत हया? अब भैया, सबके स्थिति एक्के खान नाय रहत, मजबूरी में मनई कौनो काम धंधा करत है। अच्छा सुना, हमरे लगे एक काम बा, 2000 मिले। अरे भैया, ऐसन कवन काम बाटे, 2 घंटा के 2000 देबा? बहुत कठिन काम ना है ना, बतावा तो हम लगवाई दी तुहे कामे पे। लेकिन भैया, कमवा काव करे के बा, एका तो बतउबा। सुना, तुमका खाली हमरे गहकी लोगन का खुश करे के बा। 2 घंटा तुमका 2000 दियब। का कहे? अरे गुस्सात काहे हयू? तोहार फायदा ही फायदा बा। 2 घंटा में 2000 पाई जाबू और दिन भर बेचबू हियाँ दिया तो 500 न कमाबू। अब्बा यह चप्पलवा निकाल के जवन जवन चप्पल तुहे मारब ना कि तोहार मुँह बिहतुइया होइ जाए। बा भगवती काटे, तुका भगवती माई हंगा के लइके जाए, तोर दोनिया पचहर काढ़ी। बाप रे बाप, खाए ठेकाना ही ना, तेवर एतना बा। उठे, गरीब है तो हम अपन ईमान धर्म बेच दियब? भले है, लेकिन इज्जत से जिए जानी थी। चला जाया हियाँ से ना, अब्बे बलाउब चार पांच मनई का, आ लतिवाई दियब यहीं, तोहर हड्डी पसली एक्को बचे ना। जात है कि ना जात है? तही जरा पूते तोर दोनिया पचहर काढ़ी, तोर खटिया निकारी। अरे जात है, जात है, का इतना तउआत है? बाप रे बाप, ई तो बड़ी डेंजर बाटे। हम तो सोचन गरीबी बा एकरे, ई मान ही जाए। चली खसक ली भैया, नाई चार पांच मनई बलाई ले, तब हमार मलीदा निकाल लेइहैं सब। दहिजरा के पुतऊ, इनके बहिन बिटिया ना आए हैं। हमका तावा बहिनी, ऐसे ऐसे मनई दुनिया में है कि केहू इज्जत से जियत बा तो वहू के जियब दूभर किहे हैं। हम मेहनत मजूरी कइके अपन गुजर बसर करत हई। ये दहिजरू पुतऊ आए रहे हमका गलत रास्ता देखावे। गरीब भले हई बहिनी, लेकिन हमार माई दादा ई नाई सिखाए हैं कि बिटिया गलत रास्ता पर जाए के पैसा कमाई। बतावा बहिनी, दियवो नाई खरीदिन दहिजरू पुतऊ, ऊपर से उल्टा सीधा बात कइके चला गए। एतनी टेम होई गे बहिनी, संझा हुए वाली बा, लागत बा अब हमार दियवो न बिकाए एक्को। आवा दीदी आवा, लइ लिया दिया, बढ़िया बढ़िया दिया लाए है, अच्छा अच्छा दिया, दिवाली में जलाए वाला शुभ दिया। हे, बहुत दिन होई गवा, माटी के दिया नाई जलाए है, वह मोमबत्ती जलाए जलाए उजियार करी थी दिवाली में। अबकी चला माटी के दिया खरीद लिया जाए। चला फिर खरीद लिया मालकिन। दियवा कैसे दिहू बहिनी? कै रुपया दर्जन? ले लिया दीदी, केतना लेबू? जेतना लेबू वही हिसाब से लगाई देबै। अरे भाव ताव बतावा अपन, काव भाव देबू? ए भैया, 10 रुपया दर्जन बा, अब 20 रुपया के लेबा त 25 दिया देबै। एतना महंग? तू तो बहुत महंग लगाई दी। अरे लइ लिया मालकिन, लेबू तब की जान थोर थार कमइ कइ दिए। हाँ दीदी, लइ लिया, लइ लिया, 1-2 रुपया कम दइ दिहु। ये गरीबकिन मेहररुआ ना और ज्यादा भाव मारत ही, है नहीं तो सोचन गरीब सरीब हइन, लावा की जान सहता दइ दिए, ये तो और भाव मारत है। का भवा दीदी, पसंद नाई न दियवा? अरे दियवा पसंद बा, तोहर भउआ नाई पसंद बा। हे दीदी, महंग नाई दियत हई, पूरी बजरिया में तू टहल डउबू ना, एतना सहता दिया केहू तुहे दियबई न करे। लइ लिया दीदी, कई दर्जन दी? 4-5 दर्जन दइ दी, 10-5 कम कइ दिहु। लइ लिया मालकिन, लिया खोई तो काहे उठी गई? बहुत महंग दियत ही बाटे, चला कहूँ अंते खरीद लिया जाए। अरे सब जगह ऐसे मिले, लिए खोई लइ लिया। नहीं, हम न लेबे करे खिया, चला और कहूँ देखी बढ़िया बढ़िया दिया। का भा दीदी, लइ लिया दियवा, लइ लिया दीदी, थोड़े लइ लिया। अरे भक, हम ना लेब तोरे खिया दियवा। काहे दीदी, लइ लिया, एक दर्जन लइ लिया दीदी। लइ लिया, बेचारी तनी चिरौरी करती बा। कहत हई चला हियाँ से, हम ना लेब अब। अरे लइ लिया दीदी, आज हमार एक्कौ दिया ना बिकान बाटे। लइ लिया दीदी, गोहनी कराई दिया दीदी। भक, गोहनी भय हुए तोर चाहे ना, एतना महंग दियत है के तोर खरीदे, तबे केउ खरीदत ही नाई ना। चलते ना, का खड़ा है? अरे लइ ना लिया तू, एतना चिरौरी करत बे बेचारी। दहिजरू के नाती चलत है कि नाई? ए नहीं तो। दहिजरू के नाती नहीं तो दूसरे के मेहरारू देखे बहुत तोहे सीरी लागत है। चलत है कि नाई? दिया का धमक का। अरे बापा रे बापा, दरुआगा हुई हम, तू हमका मरबू अब्बे, सब का कहिहैं? दरुआगा हुआ बा, जेकरी ताई वकरी ताई, हमारी ताई दरुआगी दरुआगा ना हुआ। कल हम चला। जब हुकुम सरकार, चला। हे दीदी, लइ लिया दियवा, लइ लिया दीदी, जिन जा, आवा दे, लइ लिया दीदी, सहता लगाई देबै। चली गई या नहु, एक्कै दर्जन खरीद लिए होती तो कम से कम हमार गोहनी होई जात। अरे मोरी माई हो, मैडम जी तो अपन पर्सिये छोड़ के भाग गई। अरे बाप रे, हो देखा वतनी दूर चली गई। हे दीदी हे, हे दीदी, हे दीदी सुना, हे दीदी, अरे ए भैया, हे दीदी, अरे दीदी सुना। का वाय, का वाय झूठे चिल्लात हो? जब कहत हई हम तोहरे खिया दिया ना खरीदब, त का फालतू पीछे परी हयू? बजरिया में और एक्को दुकान नाई ना, बहुत दुकानी है, जाते ही हम अंते खरीद लेबै। ए, नहीं तो जब कहि दिहन तोरे खिया ना खरीदब, तब पाछे परी है। अरे नाही दीदी, हम दिया खरीदे के नाई कहत है तुहका, तू अपन बैगिया हमरे दुकानिया छोड़ के चली जाती रही, उहे लौटावे आए है। अरे, ई तो हमरे परसिया हुए। हाँ दीदी, तोहरे हुए। लिया अपन परसिया लइ लिया। इहे छोड़ के जाती रहू, तबे हम गोहरायन है तुहका। लइ लिया दिया, अच्छा अच्छा दिया। आवा बहिनी दीदी, लइ लिया दिया। कोहो, एतनी गरीब बा, दिया बाती बेच के अपन गुजारा करती बा, लेकिन ईमानदार बहुत ही बा। हाँ मलकिन, अगर दूसर केहू मनई हुअत, लुकवा के धई लियत बेगिया, लेकिन गरीब भले बा, लेकिन ईमानदार बहुत ही बाटे। ईमान का एकदम पक्की मेहरारू बा। सही कहत हा, एका ईमानदारी देख के हमार त एकदम करेजा पिघल गवा। हे बहिनी। हाँ दीदी, खरीदबू दियवा? लइ लिया दीदी, सहता लगाई देबै, जै रुपया में तू लेबू, वतने रुपया में दइ देबै। बतावा, कै दर्जन दी? अच्छा बहिनी, ई बतावा तू, तोहार ई कुल दियवा जतना बा, उ केतने क बाय? ई कुल दियवा? हाँ, हाँ, जवन ये हरिया धरे हो, वो टोकरिया में जवन धरे हो, कुल केतने क दिया बा? अरे दीदी, ई कुल दियवा त हमार 500 कै बा। एक काम करा बहिनी, ई जतना भुइयां में धरे है, इहो और टोकरियो में के कुल पैक कइ दिया। कुल पैक कइ दी? हाँ, 500 के बा ना, कुल पैक कइ दी। अरे दीदी, भगवान तोहार भला करे, सबेरे से बैठी है, एक्को दिया बिकात नाई रहा, आ तू एक्के दाईं कुल खरीद लियत है हमार। भगवान तोहार बाल बच्चा सुखी रखे, हमेशा तू खुश रहा दीदी। लिया दीदी, कुल दियवा पैक कइ दिया नहीं टोकरिया में, लइ लिया। ए बहिनी, ई पूरा 20,000 रुपया बा, लिया एका धई लिया। 20,000? लेकिन दीदी, हमार कुल दियवा त खाली 500 के बा। हाँ, हम जानत हई बहिनी, तोहार दियवा 500 के बा, लेकिन जानू बहिनी, दियवा तोहार भले 500 के बा, लेकिन तोहार ईमानदारी करोड़ों के बा। पहिले ई पैसवा धरा त बताई, ई 500 रुपया लिया बहिनी तोहरे दिया के, और ई 20,000 रुपया बहिनी तोहरे ईमानदारी पे खुश होई के हम दियत हई। जानत हऊ बहिनी, ई बेगिया जौन हम तोहरे लगा छोड़ के गए रहन है, ओमा केतना रुपया धरे है? नाही दीदी, हम खोल के देखे नाय है। ई आदत हमरे अंदर नाय ना कि केहू के सामान पाई जाई तो ओका हम खोल के देखे लागी। दूसरे के धन का हम माटी बराबर समझी थी। बस बहिनी बस, इहै तोहार ईमानदारियत देख के हमार जियरा एकदम गदगद होइ गवा बा। जानत है बहिनी, ई हमरे बैगिया में 2.5 लाख रुपया रही, अगर दूसर के मेहरारू हुअत ना तो लुकवाए के धई लियत, दियत ना, लेकिन तू इतनी ईमानदार हयू कि देखा तुरंते हमरे सबका बलाए के हमरे सबका बैग वापस कइ दिहू। देखा दीदी, हम गरीब भले हई, लेकिन बेईमानी हमरे अंदर नाय ना दीदी। आखिर बेईमानी कइके केहू केतना दिन तक खाई? मान लिया हम तोहार 2.5 लाख रुपया लइ लीत, तो केतना दिन ले हमार चलत? एक ना एक दिन खतमे होइ जात। एक बात और बा दीदी, दूसरे के पैसा में कभो सुकून नाय मिलत है, जवन सुकून अपने मेहनत के कमाई से मिलत है। वाह मलकिन, केतना शुद्ध विचार बा एह लेडीज के। ले बहिनी, धई लिया 20,000, ई तोहरे ईमानदारी के और हमरी तरफ से दिवाली के बोनस हुए। अरे दीदी, काहे शर्मिंदा करत है? 20,000 रुपया बहुत ज्यादा बा। अरे नाही बहिनी, तोहरे ईमानदारी के आगे इतना कुछ न होए। लिया धरा और ले जा, खूब अच्छे से अपन दीपावली मनावा। अपने लड़कन की ताय, अपनी ताय कपड़ा लत्ता खरीद लिहू, मिठाई खरीद लिहू, खूब अच्छे से दिवाली मनायू। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आज हमार कुल दिया खरीद के और इतनी मदद कई के बहुत बड़ा उपकार किहे है हमरे ऊपर। अरे नाही बहिनी, एमा एहसान एहसान के कौनो बात ही नाही ना। अच्छा ई बतावा, कहाँ तोहार घरा परत? हमार घरा इहै चार पाँच गाँव नागे बाटे, बिंजाने पुरवा। अब बहिनी तोहार आदमी काव करत है? हे दीदी, हम सब गरीब मनई है, वह मेहनत मजूरी करत है। ऐसे ही धाने कटिया चलत बा, तो ठेकेदार खिया नाव लिखाए लिहे हैं, अपन दिन भर जाते हुए घाम में धान वान काटत है। अच्छा, अच्छा ठीक बा बहिनी, ये पैसा धरा, अब हमरे सब चली। ठीक बा दीदी, धन्यवाद, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। चला जी, भगवान तुहें सुखी राखे दीदी, जहाँ रहा खुश रहा। तोहरिन खान मनई रहे तो केतना गरीबन का भला होइ जाए। चला बहिनी, हम तो सोचत रहन हमार एक्को दियवे न बिकाए, तब हम देखत है एक्के दाईं कुल दियवा खरीद लिहिन, हमार कुल दियवा बिकाए गा, 500 वो मिल गए। अब बहिनी, एतना कुल पैसा वो मिल गा बा। अब चलत है घरे, खूब अच्छे से दिवाली मनाउब हमहू। अच्छा ठेकेदार चाचा, धनवा त कुल कट गवा, अब संझा होइ गए, अब हम घरे चलत हई। हाँ तो फिर जा ना, अब बिहान सवेरे टाइम पे चला आया। ए ठेकेदार चाचा, तुमसे कुछ कहे रहन है। काव कहे रहा? अरे ठेकेदार चाचा, ये कहत हई कि राशन वासन नाई रहा घरा, कुछ पैसा देवाई देते सेठ से। तोहरे सबके ना आदत हमका ठीक नाई लागत। रोज काम करे उबा रोज पैसा चाही तोहरे सबका, यही से गरीब मनई ना गरीबे रह जात है। अरे रोज रोज पैसा लियब जरूरी बाटे? इकट्ठा हुआ दिया तो फिर देवाई देबे। अरे ठेकेदार चाचा, हमरे घरे राशन नाई ना एक्को मुट्ठी कि हमरे घरे चूल्हा जरी जाए। आखिर ना पैसवा लइ जाब तो खाब कहाँ से? यही आदतिया से नाई आटत बा, यही आदतिया से। रोज के रोज पैसवा लइके जात है, रोज के रोज खाए पी के चड्डे कइ दिया जात है, तो फिर कहाँ से आट है? तो करबै काव करी चाचा, उतना कमाई है नाई ना कि पैसा बची जाए। अब पेटवा काट के थोड़ा ना कमाई पाऊ, पैसवा बचाई पाऊ। हाँ तो आज पैसा वैसा ना मिले, आज जा फिर दिवाली बाद पैसा मिले। अरे ठेकेदार चाचा, ई काव कहत हा, दिवाली बाद पैसा देबा तो कैसे हमरे घर का खर्चा खुराकी चले, कैसे हमरे सब दिवाली मनाऊ? देख मंगरुआ, दिवाली मनाओ चाहे जिन मनाओ, लेकिन हमार दिमाग ना खा। रोज सबका पैसे चाही। का बात बा ठेकेदार? अरे मालिक आप? हाँ बतावा, ई का हुअत बा? का कहत है मंगरू? अरे साहब, ये सब गरीब मनई बहुत खराब हुअत है, इनके सबका आदत बहुत खराब हुअत है। रोज कामे पइहैं, रोज पैसा मांगिहैं। तो बतावा मालिक, केउ रोज रोज पैसा दियत है? आप चिंता ना करें, हम इनके सबका हैंडल करे जानी थी। ए मंगरुआ, जा घरे जा, दिवाली बाद आए तो पैसा मिले। भगाई दिहन सेठ, गा गा सेठ, अब कौनो दिक्कत ही नाई ना। ए मंगरू, रुका बेटा, हमें ई बतावा, तोहार कई दिन के मजूरी बा? मालिक, कुल मिलाए के 20 दिन काम करे है। अब एक दिन के जवन दियत हुए वही हिसाब से जोड़ लिहे। को ठेकेदार, कै रुपया मजूरी लगाए है एक दिन के? अरे मालिक, वैसे तो 350-400 चलत ही बाटे, लेकिन इन्हन का 200-250 दे दिया बा ना, तब चली। देखा ठेकेदार, तुहे हम ठेकेदार बनाए है अपने खेते के मजदूरन का जिम्मेदारी देखे के ताई, बेईमानी करे के ताई नाय। खबरदार, आज के बाद मजदूरन से ये कौनो प्रकार का बेईमानी किहा जिन। अरे इतना घामे सीती मेहनत करत है, गरीब मनई है, तो इनके सबके मजदूरी काट के कितना अमीर हम होइ जाब। मंगरू बेटा, तू चिंता जिन करा, तुहका हम एक दिन के 500 के हिसाब से मजदूरी दियत हई। ठेकेदार, 500 के हिसाब से 20 दिन का मजदूरी जोड़ा, कितना भय? मालिक, 10,000। 10,000 भई ना? मंगरू बेटा, ई लिया तोहार 10,000 मजदूरी। बहुत बहुत धन्यवाद मालिक। और ई लिया 20,000 बोनस। अब जा अपने घरे, अपने परिवार के साथे खूब अच्छे से धनतेरस, दीपावली सब मनावा। अरे मालिक, ई एतना पैसा? हाँ, हाँ, मंगरू, तोहरे हुए, ले लिया। बहुत बहुत धन्यवाद मालिक, बहुत बहुत धन्यवाद। कितना अच्छा है हमार मालिक, हमार पूरी मजदूरी दइ दिहिन और दिवाली के बोनस दइ दिहिन। अब हमरे लगे इतना पैसा होइगा, अब चलत हई सबसे पहिले अपनी मेहरारू के ताईं खूब बढ़िया साड़ी खरीदब, ओकरे बाद घर के राशन पानी खरीदब, ओकरे बाद दिवाली के ताईं मिठाई उठाई खरीदब, बर्तन वर्तन खरीदब। चली अब घरे। देखा ठेकेदार, कितनी खुशी रही मंगरू के चेहरे पे। आज मंगरू हमका अपने दिल से कितना आशीष देई हैं। रुपया तो हम बहुत कमाए हई, रुपया कमी बा हमरे? और इतनी ज्यादा रुपया कमाए के हम करब का, जब ईमान न कमाए पा। मनइन के दुआओ जरूरी बा इंसान की ताईं। और खबरदार, आज के बाद मजदूरन के जितनी मजदूरी बा, बराबर मजदूरी दिहा, और एको मजदूरी काट्या, तो फिर तुका हम नौकरी से हटाई दियब। हमरे लगे बहुत मनई के लाइन लाग बा, बहुत ठेकेदार हैं। नहीं मालिक, आज के बाद ऐसी गलती ना होई। ठीक बा, चला तुहूँ के दे दी पैसा वैसा, जा तुहूँ आपन दिवाली वाली मनावा। मलकिन, ए मलकिन। अरे, लागत बाटे आइ गए का? अरे, आइ गया। हे मलकिन, एक ठो खुशखबरी बा। कवन खुशखबरी ला है? हमहू एक ठो खुशखबरी तुहे बतावे वाली। तो ठीक बा, पहिले तुहिन बताई दिया। नहीं, नहीं, पहिले आप बताओ। अच्छा ठीक बा, सुना, जात हूँ मलकिन, आज हमका सेठ अपने हाथे से पगार दिहे हैं। अच्छा? हाँ, 20 दिन का 10,000 पगार और 20,000 हमका बोनस देहे हैं। अरे मैया रे! हाँ मलकिन, आज हम बहुत खुश हई मलकिन, मालिक हमका पैसा एतना दइ दिहिन ही। देखा, एक महीना के ताईं राशन पानी लाया हई और साग सब्जी खरीद ले ही बजरिया से। ई लिया मलकिन, तोहरी ताईं साड़ी लइके आई अपने पसंद के, इहे पहिनी अबकी दीपावली पे। देखा, पसंद बा तुहका कि ना? अरे वाह, ई तो बड़ी सुंदर साड़ी बाटे। ई तो लागत बा जैसे बहुत महंगी हुए। अरे मलकिन, तुहसे ज्यादा महंगी ना आई ना, 2000 के हुए, 2000। अरे बापा रे बापा, इतनी महंग का करे खरीदे लाग्या? देखा मलकिन, केतना साल होइगा तोहरी ताईं एको कपड़ा नाय हम खरीदे रहन, तो लियबो किहन तो सस्ती वाली लइ ली। अब लिया मलकिन ई पैसा, अब आपन साड़ी। अरे जी, पैसवा धरे रहा, जब कहूँ खर्चा करे के होए तो आपन लइके जाया। नाही मलकिन, बहिरे से पैसा कमाए के लइके आवे तो घर के लक्ष्मी के हाथे में रखे के चाही। जब लक्ष्मी लक्ष्मी के हाथे में रहिहैं तबे घर में तरक्की हुअत है। अच्छा ठीक बा जी, हमहू तुहका एक ठो सरप्राइज दे वाली है। अच्छा? रुका, हम आवत है। लिया जी, हमहू आपकी ताईं एक ठो सूट खरीद के लाए है। अरे मलकिन, यहकै कवन जरूरत रहे? काहे ना जरूरत बा? केतना दिन होई गवा नवा कपड़ा नाय बनवाए रहे, उहे पुरान पुरान पहिरत रहे फटहा फटहा। सुना जी, अबकी दिवाली पे अपने दोनों जने नवा नवा कपड़ा पहिर के दीपावली मनावा जाए। हाँ मलकिन, सही कहत हई, अबकी लक्ष्मी माई अपने सबके ऊपर कृपा कई देहे हैं। हेलो जी, कोई है घर में? हाँ साहब, नमस्ते। कहाँ से आप आवत हैं? क्या ये निर्मला जी का घर है? हाँ साहब, नमस्ते, हम ही होई निर्मला। अच्छा, तो आपने जो परीक्षा दी थी नौकरी के लिए, उसमें आप पास हो गई हैं। सही साहब? हाँ, हाँ, आपका ज्वाइनिंग लेटर आ गया है, कल से आप नौकरी ज्वाइन कर सकती हैं। अरे वाह मलकिन, आज तो सचमुच लक्ष्मी मैया अपने सबके ऊपर दक्ष होइ गए हैं। हाँ जी, आज बरसों बाद इतनी खुशी का दिन आए बा। आप खड़े खड़ा काहे हैं? चले बैठे, कुछ जलपान वलपान कइ लिए। अरे नहीं, नहीं, अब हम चल रहे हैं। सुना जी, भगवान अपने सबके सुन लिही। इतना मेहनत से हमका पढ़ाया लिखाया, आज वो मेहनत सफल होइ गए। हाँ मलकिन, तोहार नौकरी लाग गए, हमें बहुत खुशी हुअत बिया। अब अपने घर के हालात बदल जाए। बहुत दुख झेले है मलकिन अपने दोनों जने, केतनी रात केतना दिन तो उपासे सोवा गा बाटे, लेकिन आज उ तपस्या सफल होइ गए। लेकिन हे मालिक, सब कुछ तो ठीक है होइगा, लेकिन एक टेंशन हमका अबहीं और बा। हाँ रे मलकिन, साक्षात लक्ष्मी जी का कृपा भई बाटे, अब तुहका कवन टेंशन? जाने, हमें इहे टेंशन बा ना कि हमार तो नौकरी लाग गए, हम तो जाबे करब नौकरिया पे, दुइ पैसा कमाबो करब। जनते हैं हमार बैंक में नौकरी लागी बा, बढ़िया एसी में दिन भर बैठी रहब, अच्छा अच्छा खाना खाब, अच्छे से रहबे। और वहीं तू दिन भर वही घाम में जाबा मजूरी करे, इहे चीज हमका नाय नीक लागत बा। अरे जाए दिया मलकिन, धीरे धीरे पैसा आवे लागे, धीरे धीरे समय बदल ही जाए। जितना लक्ष्मी माई दियत है उतने में खुश रहा, आगे और अच्छा होई। हाँ भैया, अच्छा होई। अरे दीदी, आप, हमरे विश्वास बा कि आप इतना बड़ा आए हैं। अरे बहनी, हम तुमका दिवाली गिफ्ट दिए आए हैं। Happy happy Diwali, happy happy Diwali दीदी, सेम टू you. लेकिन दीदी, एहमा का बा? ए बहनी, एहमा दुइ ठो साड़ी बा, तोहरे हस्बैंड की ताई कपड़ा बा, लड़िकन की ताई कपड़ा बा। अरे दीदी, अबहीं तो हमरे एको लड़िका ही ना आया। चला, कौनो बात ना है ना बहनी, ना आया है तो आई जाई है। हाँ, हाँ, सही कही दीदी। अब बहनी, इहम मिठाई बा, फल बा, मेवा बा, इहे कुल बा। तो दीदी, हमार एड्रेसवा कैसे पाई? अरे बहनी, कल बताए नाई रही हूँ, तो उहे पूछत पूछत चली आयन। जानत हयू, हियरे से भगवानो मिल जात है, तो तोहर घर न मिले। एक बात कही बहनी, तब बहना तू कुछ कहत रही हूँ, हम सुनेन है बही ही दुआरवा। कवन बात है दीदी? अरे अपने हस्बैंड के नौकरी के विषय में कुछ कहत रही हूँ। हाँ दीदी, यही कहत रहे ना कि हमार बैंक में नौकरी लाग गए, अबहीं आजे ज्वाइनिंग लेटर आवा है। अच्छा अच्छा, बहुत बहुत बधाई बहनी, बहुत बहुत बधाई। Thank you दीदी। हाँ तो उहे कहत रहन कि अब हमार नौकरी लाग गए, और ये नहु कहूँ भगवान सझुवाई देते, कहूँ नौकरी वोकरी लाग जात, तब जान लिया हमरे सबके दिन लौटी आवत। अरे तो काहे ना लाग जाए, तू सब इतना ईमानदार मनई अहा, तोहरे सबका नौकरी जे दे वही के फायदा रहे। अरे दादी भैया, इतना ये पढ़े लिखे ना आया है, 10वीं खाली पास करे हैं। आ हमार माई दादा तो हमका पढ़ाई दे रहे पूरा रे, तो वही के मारा हम थोड़ा और पढ़ लिख के कोशिश करें तो हमार लाग गए नौकरी। अब 10वीं पास हैं, इनका कहाँ नौकरी लागे? काहे ना लागे बहनी, काहे ना लागे? ई बतावा, गाड़ी वाड़ी चलाई लिया थी? हाँ, हम गाड़ी चला ली थी, प्रधान खिया ट्रैक्टर चलावत रहन पहिले। तब बहनी जान लिया नौकरी पक्की होई गया। कहाँ दीदी? ए बहनी, हमहू नौकरी करी थी तोहरी ताई, स्कूल में मास्टराइन है, लेकिन हम गाड़ी ना चलाए पाई थी। ये नहीं, हमरे हस्बैंड रोज हमका लइके आवत है, लइके जात है फोर व्हीलर में। आज से बहनी तोहरे आदमी की नौकरी हम अपने घरे लगावत है। 20,000 महीना सैलरी दियब। बहनी सबेरे हमका ले जइहें, छोड़ देइहें स्कूल, और संझा जइहें लियाई लइहें, और बाकी दिन भर आके घर आराम से घरे रहें। अरे जी, आज तो सही में साक्षात लक्ष्मी माई दक्ष होई गईन अपने सबके ऊपर। सही कहत हऊ मलकिन, एकदम लक्ष्मी माई प्रसन्न होई गईन अपने सबके ऊपर अब की दीपावली में। हाँ जी, सही कहत हा। तबे कहा बा ना कि जब भगवान दियत है तो छप्पर फाड़ के दिया। के दिया। बहुत बहुत धन्यवाद दीदी, यह जान लिया तू हमरे समस्या के एकदम समाधान कई दिहू, हमार सब मुश्किल खत्म कई दी। तो भैया बहनी लोग, हम तो भगवान से और माता लक्ष्मी जी से, गणेश भगवान से यह प्रार्थना करत हई कि जैसे हमरे जिंदगी के दुख संकट दूर करीन, वैसे आपो सबके जिंदगी के सब दुख संकट दूर होई जाए अब की दीपावली में। सबके जिंदगी के दुख संकट दूर होई जाए। तो चलत हई भैया बहनी दीदी लोग, हमार वीडियो देखे वाले और वीडियो न देखे वाले, वीडियो का लाइक करे वाले और लाइक न करे वाले, हमरे वीडियो पे कमेंट लिखे वाले और कमेंट न लिखे वाले, सबका दीपावली का ढेर ढेर सारी 4-5 किलो शुभकामना। 4-5 किलो काहे दीदी, 1 कुंटल शुभकामना। हजारों हजार, करोड़ों करोड़, मिलियन मिलियन शुभकामना हमरे सबही दर्शक भैया बहिनी की ताईं। सबके दिवाली मंगलमय हुए। साक्षात लक्ष्मी मैया हमरे दर्शक भैया बहिनी घरे बरसई लागई।